केहू बा भैया? जा देखो, फूफा आ गया। अरे फूफा। हाँ हो। आवा, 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 पालागी। मस्त रहा राजा, जाओ भैया। आवा, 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 आवा। बड़ा धूप बा हो, बहुत तेज। आवा फूफा, आवा, आवा, बैठा। बैठा। अरे आवा। भैया, बड़ा धूप बा हो। हाँ। हला मिठाई जौन बा, गदला में के दे दे, दुल्हन के दे दे, खात जाई। अच्छा, अच्छा। ए बिट्टी, ए ले भैया, घरे मिठाई, मम्मी के मिठाई। और फूफा, पानी नहीं लेके आओ जल्दी, हाँ? ओ भैया, पानी लेके आओ। का हाल चाल बा? तो ठीक बा फूफा, अरे आप आई गए, समझा बाहर आई गए, आप आई गए तो हम सब खुश हो जाई थे। हाँ, अरे हम कहा बहुत दिन होइ गए जौन बा लड़का लाइन के देखे नाहीं रहे, चली जौन बा तोरे पास तो समय बा नाहीं आवइ के। अरे का बताई फूफा, नाहीं आई जरूर, समय निकाल के ले, पानी ले आओ, रुका, शाबाश। ए, बरका। मिठाई उठाई लेके आओ। अरे रहा दे के कौन जरूरत बा? अरे नाहीं, ऐसे खुद से मोर पानी ना पी जाते। अरे, आजकल चलत है जौन बा है, और फूफा, घरे सब ठीक बा? हाँ, सब बढ़िया बा जौन बा है भैया, जौन। हाँ भैया, खेती वेती कुल कटि गए, गेहूं? सब बढ़िया ले बा। पालागी फूफा। मस्त रहा, मस्त रहा बच्चा, मस्त रहा जौन बा है, सुखी रहा जौन बा है। सब बढ़िया बा जौन बा है। और का हाल चाल बा तोहार? और कुल ठीक हो, पनिया पी ला, हाथ मुँह धो ला, हम खाना लगा दी। अच्छा, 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 ठीक बा। पानी कौनो जरूरत ना रहे, मार्केटवा में आवा, जहाँ मिठाइया लिहा है। हाँ, हाँ। 1 किलो मिठाई लिहा है। अच्छा। बढ़िया मिठाई लिहा, हम कहा लड़का लाई हैं, जौन बा तोहू, जौन बा है, नानी बारी है, उधर से खाए पी ले, ताकि हमें आशीर्वाद दे, बढ़िया फूफा मिठाई लिया है, ठीक बा? हाँ, हाँ, खाए ओके, पी ले। जाए चेक कर ले, नंबर 1 मिठाई लिया है। अच्छा, ठीक। अरे, यो बढ़िया मिठाई है हमारा। अरे, तोहरे यहाँ जब आई तब मिठाई नंबर 1 के पाई था कि देखा ना, इतना बढ़िया मिठाई बा। ठीक है, अच्छा, खाना का व्यवस्था कर, हाँ, हाँ। खाना ना खाए के चला है भैया, जौन बा, जाने? अरे नहीं, अब यहाँ बिना खाए जावा, हमसे संतोष ही न होए। अब बाभन मनई अगर ब्राह्मण घरे आए, तो भोजन न करे, तो ऐसे हो सकत का? अरे, हमारे कई उधरे है भाई, जाए बा, रह देता खाना पीना। वही जुठार तब अपने ये आई है, लगावत है बढ़िया पनीर, पूरी सब्जी कुल बना बाटे, आप बिना बनवाए हैं। अच्छा, अच्छा। हाँ, खाए पी तब जा। अच्छा, ठीक है भैया। ठीक बा? हाँ, खा लिया। अरे फूफा, कुछ और ना ली है। अरे भैया, खाना नंबर 1 के बनाई रहे जाने। हाँ, अरे। अरे, तृप्त होइए जौन बा, मस्त होइए। अब बड़े आराम से हम जाब, संझा जौन बा, तो आप फुआ कुछ बनाइए, खाब पियब, ना कि फिर वैसे ही आराम करब जाने। अच्छा, ठीक है फूफा, 1 मिनट, हाँ। अच्छा, चली भैया। नहीं, 1 मिनट रुको, मैं बुलाई देई तनी। अच्छा, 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 हाँ, रख के बुला के मिल जुल ले। नहीं, नहीं, बिना नेग चार के ऐसे ना जाए, ना, ये नेग चार वाली बात है, वैसे मिल नहीं रच के, और हाँ, वही मतलब। ए, चलो, ठीक है जल्दी आवा। फूफा जात हैं, खा जाए। आवत हैं फूफा। आवत हैं, आवत हैं। का हौ ना? हाँ। आजकल जौन लवंडा लपारी हन, कतौ अउते जाते ना रिश्तेदारी। तो तोहार फुआ जौन बा, कहिए के रटत रहिन। हाँ। चला दे रचिया, चला दे रचिया, लड़का लाई हैं, देख ही आवा जौन बाहर। तो हम कहा, "अच्छा, चला भाई, अब हमें कुछ काम धंधा तो बा नहीं, घरे बैठा रही थे, हाँ, खेती बाड़ी सब सपर गया बा है, है ना?" चलिए, अच्छा। ठीक है फूफा। ए प्रभु नारायण गोविंद। और फूफा? अच्छा, अच्छा, अच्छा। मस्त रहा, मस्त रहा, भगवान करे। अरे एकदम जौन बा खुशी। गलती उलती भा? नहीं, नहीं, कौनो गलती ना हो, खुशी रहा जौन बा। देखा, जौन कुछ अपने शक्ति सोपट बा आपके देत ही। अच्छा, अच्छा, अच्छा। बुरा जिन मनिहे, कमाई रहा छोड़ के। अरे ना आयो, तो बुरा सकत तौन होई गए। तोरे पचर के तो हमेशा ही कम रहत है जौन बा है जाने। चली भैया, जौन बा है, तो जौन होई गए, तौन होई गए, रिश्तेदारी से जौन बा है। अरे भाई साहब, प्रणाम। मस्त रहा भैया, मस्त रहा। और? ठीक भैया, कहाँ से आवत है? अरे यहाँ गा रहे जौन बा है, भतीजवा के घरे जौन बा है। अच्छा, अच्छा। हम कहा रच के मिल ले, उन्हन ते अउते नहीं आजकल जानत है लवंडा लपाड़िन के हाल जौन बा है। तो सही कहा। चंदन खिया गल है हाँ, क्या? हाँ, हाँ, हाँ। समझ गए। हम कहा चली रच के मिल ले जौन बा है। चंदन खिया गल है, सब ठीक ठाक बा? अरे का ठीक बा भैया जौन बा है। काहे राजू, नेग चार तो खूब पाए हो बा, चंदन कितना अच्छा लड़किया, क्वालिटी बा, बड़ा अपने फूफा की इज्जत करत हो। अरे इज्जतिये भर करत हन, मीठ मीठ बतिये करत हन, तोसे का बताई जौन बा, 100-100 रुपया दे के दोनों परानी गोल ले परन है, और कतरी काजू ले गया रे, बढ़िया मिठाई, मिठाइया भरे के दाम नाई देत गए जौन बा, ई बिना हमारा आवे के मन नाई करत है। नहीं राजू, तो झूठ बोलत है यार। का झूठ बोलत है यार, देखते हैं ना, 100-100 रुपया दे नहीं, नहीं, रखा, जने। सुन ला, रखा, रखा। झूठ का बोलत है यार? कहूँ भी आज के बाद यूं दिखावा जिन किया कर, क्योंकि रिश्ता जौन बा दिल के होत है, पैसा के मोह माया जिन किया कर भैया हो। हाँ, हाँ, वो तो सही बात है। सबसे बड़ी चीज का होत है? रिश्ता। बराबर। एक जो रिश्ता होता है, वो चंदन ऐसा लड़का है कि फूफा को बहनोई के पास जाता है, जैसे एकदम भगवान को पा गया। हाँ। तो उसका दिल एकदम साफ है, रिश्ता में दरार नहीं होना चाहिए। कागज के नोट के वैल्यू जिन किया कर भैया हो। अच्छा, अच्छा, अच्छा। सबसे बड़ा चीज हो दिल का रिश्ता। ठीक है। और रिश्तेदारी में दिल अगर एक बा, तो पैसा जौन एक तरफ कइ दे, रिश्ता एक तरफ, रिश्ता भारी पड़त है, पैसा भारी नाहीं पड़त। ऐसन बा, आज उनका चंदन की स्थिति कुछ कमजोर बा, तो तोहें 100-200 देत हन। काल अगर स्थिति अच्छी बन गई, हाँ, हाँ। भगवान उनके कमाई धमाई दे दें, तो तोहें 1000, 10,000, 20,000 दे सकत तो भाई प्रभु का माया बा। प्रभु की माया हवई। समय बदलत देर नाहीं लागत। देर नाहीं लागत भैया, हाँ। चंदन के कीमत के है खाली। बराबर, बराबर। पैसा के कीमत कभो जिन किहा भैया। सही। और पैसा कौनो महत्व नाहीं होत है। ठीक बा, ठीक। गलत कहते बताया? ना, ना, ठीक कहते हैं भैया, ठीक। पैसा को माया जिन किहा करे, और लड़का बहुत अच्छा है। बराबर। और अच्छा लड़का है, रिश्तेदारी में प्यार होना चाहिए, मोहब्बत होना चाहिए, दिल का रिश्ता होना चाहिए। हाँ, पैसे की कीमत मत करना आज के बाद। ठीक बा, ठीक बा, ठीक बा भैया, ठीक बा। हमसे कह दिया, केहू से कहा। अरे हम केहू से न कहब, हम अपने। ठीक बा भैया, चलिए तब। चला, चला, तू हम चलते ही जौन बा। अच्छा, प्रणाम। मस्त रह। चलो। अपना जात होइहैं जौन बा, ससुरारी, और फुफू औरे सोचत होइहैं मुरेर के सब दे, और हमें इतना लेक्चर दे के समझावत हैं। चला भाग जा।